अरे हमका समधियाने जाने रहा, तुमका यही मारे बोलावा रहा है। सधवाने जात हो? और जी हाँ, समधियाने जाए के, समधियाने, समधिन से मिले जाए के। आज चली समधियाने चल जाई। आहा, चली आज समधिन से मिल आई। और बहुत दिन होइ गा समधिनो से नहीं मिला, चली भेंट गए यार। आज हीरो हीरो बन गई यार। और समधिनिया देखी तो आज फड़फड़ाए के हमरे में गिर गई। बैरवा रे, ये रे। साँड़ो छुड़ाएगा, कहाँ कहूँ से रस्सी उस्सी लाल पड़ी, कहाँ कहाँ शांता लाई दे, वो दिखाई तो नहीं है। अरे बैरवा, सुनत नहीं है का रे? अरे का एक बार सड़वा छुटाए के बाद लिया आई थे, रस्सी उस्सी बांधे। रे, ई का है? वो सड़वा कहाँ वाला बांधी बनी? सड़वा ना बांधे। अरे हमका समधियाने जाने रहा, तुमका यही मारे बोलावा रहा है। सधवाने जात हो? ये समधियाने जाए के, समधियाने, समधिन से मिले जाए के। अरे बापा, सधवाए ना जाए, हमने की उम्र बहुत छोटा है, हमने बहुत परेशान हो जी, मैं सधवाए ना जाए। ये का बताए, हम ही कही थे, समधिन से मिले जाए के। नहीं, सधवाए का। अरे गाँव वाले हो भैया, आज आपने अरे रुक जा, रुक जा, रुक जा, नहीं मारे थे। अरे चुप जा, अरे चुप। अरे चुप रह, कही तो चुप जा, नहीं मारे। अरे चुप जा। अरे हम ही नहीं कही थे, समधिन से मिले जाए कही, हम कही थे तुझसे। ना सधवायो, ना सधवायो, ना। कही थे समधिन से मिले जाए कही। अच्छा, ससुराल जात हो, हाँ? हाँ, ससुराल जाए के। कौन खर्चे खाए? अरे, खर्चे के ना, ये रस्सी काहे लाए हो, रस्सी? ये? हाँ। ये जो सड़वा है, सड़वा, हमने सड़वा का कह रहे बांधे के छुटाए और अभी तुम लेके आए रहे हैं। ये सड़वा का, सड़वा का बनाई का रहा, हम तुका बोला ही रहा, हाँ। तू सुन नहीं पा रहा हो। ए, खुरमा ले आओ, 5 किलो, हाँ। अच्छा, अच्छा। सुन लियो का कहा है? हाँ। का कहा? सुरमा। और अरे सुरमा बताए, खुरमा कही तो सुना तो खुरमा तू। अच्छा, अच्छा, खुरमा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, दिया। जल्दी से आ, जा, हाली जा। कहीं ने के सुरमा, कहीं ने सुरमा, कहीं ने के खुरमा, कहीं ने खुरमा, कहीं ने के सुरमा, कहीं ने का, कहीं ने यार, सुरमा, सुरमा। सुरमा, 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 यार, सुरमे कहीं ने सुरमे हम लेके इवे। अरे यार, सबेरे से ऐसे ही बैठे हैं, एको कस्टमर वस्टमर अइबे ना करिस, अभी बोनियो नहीं बाबा। अरे का देखत हो का? अरे हम वो सुरमा देखी थे। अरे यार, सुरमा, सुरमा। हाँ, हाँ, सुरमा, सुरमा बेचत हो? हाँ, बेचित है। का कहा था? सुरमा बेचित है। अच्छा, अच्छा, इधर सुरमा। अच्छा, दी चलियो। पैसा दे दो, पैसा। पैसा? हाँ, पैसा। अरे तो यार, पैसा नाहीं दीने, कहा था, हम मिलत है। फ्री हम नाहीं बेचित है। का कहो? फ्री हम सौदा नाहीं बेचित है। पैसा लेता हो? हाँ, पैसा लेते हैं। 1 रुपया? 10 रुपया। 10 पैसा? 10 रुपया, 10 रुपया। यार, क्या बात है यार। रुपया देना है तुमका, तुमका 10 रुपया हमका देना है। 10? हाँ, 10। हाँ। जाइए अब हम? हाँ, जाओ अब तुम। हाँ? जाओ अब तुम। अब हमरे बप्पा जी है बड़ा सुरमा लगा के समझाने। कहीं ना सुरमा ले आओ, ई सुरमा मालूम घर मा ना रही, हमारे कहीं नहीं ले आए। अजीब कस्टमर मिल जाता है, हमरे दुकान पर आ जाता है, अहिरा पहिरा। बहरवा भेजा रहा खुरमा लेके भी अइबे नहीं करे, बता हमका देर होते समधियाने जात है। और बार बार फोन आवत है, और बज गया संजग 6, मतलब कत्ती टाइम है तब हम कब जइबे समधियाने। आज तो बप्पा बढ़िया सुरमा लगाई है, जिंदगी में ना लगाई नहीं, लेकिन आज सुरमा मंगाई नहीं, देखो। ले बप्पा, ले सुरमा। ये काला है रे? खुरमा मंगावा रहा, खुरमा। हाँ, सुरमा हो, सुरमा। अरे खुरमा मंगावा रहा भैया, सुरमा नहीं मंगावा रहा, क्यों नहीं लगावे के? सुरमा हो, सुरमा, वही अरे हो। खाए वाला खुरमा। का, ई का होता है? खावा जात है खुरमा। खुरमा? हाँ, खुरमा। समधियाने जइबे, समधिन इंतजार करत है। हाँ? समधिन इंतजार करत है, कल जाए खवाइबे खुरमा। अरे तो वही लगाई लियो आँखी में, कभी न लगाओ, आज तुम सुरमा मंगाओ तो सुरमा लगाए के चले जाओ। अरे खुरमा कहाँ रहा है भैरवा? कहाँ ले आए हो तुम? हाँ तो यही तो, वही लायन, वही लायन, लगाओ, जाओ आज हम जाइत है। कहीं तो खुरमा, कहीं तो लावा सुरमा भैरवा। अरे कहाँ जात है यहाँ बोला, 1 घंटे से कहाँ रहे सुनत रहे? तो मारा तो बार बार। अब जब तुका काम सीधा बोले तो उल्टा काहे करे लागत रे? इधर समधियाने जे समधी से आज मिले जाई ना, तो जाए डंडा ले, रास्ते में कोई कुकुर भौंके ना लागे। सुन लियो का कहा है? अंडा, अंडा। अरे डंडा ले, डंडा। अरे जय। अरे कही तो डंडा ले, डंडा। हाँ, तो डंडा। अच्छा, अब हम जान पाए, मतलब उका मंगाए रहे हो, खुरमा मंगाए रहे हो, नाय ला रहे हो, तो अब से अंडा मंगाए हो, ले जियो, हाँ, खाओ एक दिन लड़का बना। अरे भैया, डंडा ले आओ, डंडा। जाए तो परेशान हो, लिया तो। डंडा लेके आए हो। ये बहिरा हमार दिमाग एकदम पकाए का अंदर कर डाला। यार, तुम अभी हुआं पे है, का बेचत हो? सुरमा हियां पर तो दुकान पर है। अब हमार दुई दुई दुकान है। हाँ? दुई दुकान है मेरे पास, दुई। आगे पीछे दोनों? हाँ, हाँ, आगे पीछे दोनों। अंडा? हाँ। अंडा, अंडा। अच्छा, अंडा, अंडा। कै ठो ले हो? तीन। तीन ले हो? तीन ले हो? तीन। तीन ना चाहिए, तीन, तीन, तीन। अच्छा भैया, तीन दी थे तुमका, तीन। मेरे अंदर तीन है, देख लिए, देखो, है पावरदार। कुंवारी मुर्गी के होय? हाँ, कुंवारी मुर्गी के हो। कै रुपया का? 30 रुपया का, 30। 30 रुपया का, 30। 20 रुपया, 20, 20, 20। 30, 30, 30। अइबा त पैसा देबे, हम जाइत हन। अरे यार, उधार उधार ना मिल पाई, पैसा दे यार। बहिरवा पैसो ना दिस हमका, और चला गवा यार। और एक ताल सुनतो ना है, वो कहे तो सबे सुनो, हम वही तो सुनते ना है वो। चला गवा डंडा ले, उसे डंडा मंगावा है। वो कब्रिस्तान तो ना चला गवा, टिट्टी में के डंडा निकाले। बप्पा, ले अंडा ले आए। अंडा? अरे हाँ, आमलेट बनाए खवइए। जाना तो कौन लाए हैं? अरे कुंवारी मुर्गी के अंडा लेके आए हैं। अंडा, कुंवारी मुर्गी के अंडा। ये कहाँ लाए? ये कहाँ लाए हो तुम्हारे? अरे हाँ, अंडवे तो मंगाए रहे हम, कहे जी में समझ। भैया, तू काहे क्यों परेशान करे? हम तो कहा डंडा, डंडा, डंडा। अंडा, हाँ, अंडा वही हो। डंडा भैया, डंडा। ले जाना, अब हम फोड़ खाए ले ज्यादा बनी हो, ना लेखो, ना लो। अरे डंडा कहाँ रे मेरे भैया, डंडा? वही हो है। हाँ, वही। अंडा है, अंडा है। कुंवारी मुर्गी के वही होला है। अरे भैया, कहाँ रे डंडा ले लाओ? ना ले हो, जाइए। Oh no! जिंदगी होई का हमार झंडा कहूँ न जीते, और जाइत रहा समधियाने अब जब सधवाए, और का करियो, अब कहूँ न जीते।